जाई कि नहीं? और मलवा छोड़ के भाग गए? नहीं हो। तब पकड़े, तब भयल का, बतइबा कुछ? अरे रली, हम दौड़ के आवतला। हम कहते का हो गल, कैसन तोरे घर में रोवन पीटन पड़े? चुप सारे, जैसे लगा कि मर गया ना। का भल, बतइबे? ड्रीम इलेवन बंद हो गल। आज की सबसे बड़ी खबर, सोशल मीडिया पे ये वीडियो बहुत ही तेजी से वायरल हो रही है। रातों रात करोड़पति बनने का सपना हुआ चकनाचूर, ड्रीम इलेवन भारत में हुआ बैन। का भल हो? का भयल हो? केउ मर गेल का? नहीं। कौनो से मार भयल का? नहीं। दावा का रोवा त खजाड़ी की नहीं? अरे राम रे। केउ कुछ कहले से? नहीं, केहू कुछ ना कहे से। और मलवा छोड़ के भाग गए? नहीं हो। पकड़े, तब भयल का, बतइबा कुछ? ड्रीम इलेवन बंद हो गल। हे भगवान, अब तोहार फुकरा ड्रीम इलेवन बंद हो गल तो बढ़िया ना भया। का करबा ओके, ड्रीम इलेवन पीबा? हाँ? ड्रीम इलेवन बंद हो गल तो का भल? का भल तो बंद हो गल? हाँ? हम पैसवा कहाँ से कमाइब? कमाबा कि घर से लगा लगा खेलत रहला, हाँ करत भैंसा की नहीं जवन। तोके का मालूम? हमें ना मालूम? 3-4 लाख रुपया ड्रीम इलेवन से कमाए रहे। और जौन चैनवा अपन बेचले रहला, ऊ कै लाख का रहल? 1 लाख का। आ, कमैले कै लाख रहल है? 4 लाख। कहाँ है 4 लाख? कहाँ है? थोड़ थोड़ कह के तोरे बहिनी कुल दे दे पैसा। हम कभो ना, बहिनी जो पैसा लेकिन एक हमार पास तो बहिनी के अलावा पैसा देवे थोड़ थोड़। तो आप फुकरे, ड्रीम इलेवन बंद होइ गया। तब तो तू हमसे खपा रहत रही। तब मरत है, बंद हो तो अब का सुसुक्का ढिल्ले है। अब हम पैसवा कहाँ से कमाब? ना जरूरत है, 1 लाख का सिकड़ी बेच के तू गइला लगाए खेलता है। पता नहीं कोई जीतेलाल कि ना जीतेलाल के भरसा हम बाहरे कामो ना कर पाइत ना, मेन बात ये हुआ। हाँ, तो कुछ मत करा, चला गोबर उठावा। ड्रीम इलेवन खेलवा तब। अब ये काम हमर रह हाँ, भैंस गोरू रख लो दूसरे घरे और चला वही गोबर पानी करा और दूध बेचा। उ कुल हमसे ना होई, हम ऑनलाइन गेम वाला खेलनी, हमन पैसा चाहला, हम ई केकर जुतवा है? हमारा। इहे उतार के भेग पानी मारब, नहीं रोना बंद करा बिल्कुल। लड़का बड़ा नहीं तू, हाँ? ओकर दुख बर्दाश्त ना होता हमसे। अरे राम, अरे राम, बर्दाश्त करा जाई? करा जाई बर्दाश्त? करबा तू? हाँ? नहीं। हाँ। लेकिन अब कैसे हम रहब, रोज हमार खर्चा। ऐसे रह, ऐसे रह, टिटुआ चीते मर गया, बढ़िया लग ना। एकदम मुंह बंद करके बैठा, आवाज ना आवे हमरे कान तनको। इतना बड़ा तकलीफ हमारे घर मिलल बाटे और ऊपर से ये भौजी, का भला? भैया, ड्रीम इलेवन बंद हो गल, बोकार छोड़ के रोवत है। अरे मर्दवा, हम वहाँ सुतारी रहली, हम दौड़ के आवतला। हम कहते का हो गल, कैसे तोरे घर में रोवन पीटन पड़े? चुप सारे, जैसे लगा कि मर गया ना। तोके ना मालूम है? तोके ना मालूम है? हाँ, का भल, बतइबे? ड्रीम इलेवन बंद हो गल। बंद हो, खटिया से अब बंद हो गया, बंद हो गया ना? का करबा, का करबा हो? ड्रीम इलेवन बंद तो का करबा? खेलबा? अरे पहले भौजी, पहले हमार बतिया सुना। हाँ, बोला। अरे हम जरूरी काम छोड़ के लिए हमके का भल है? एक एक फुका कोढ़िया के रोते ना, ड्रीम इलेवन बंद हो गया है, ड्रीम इलेवन बंद हो गया। का रहा दे? हम घर छोड़ के जा दे, हम ड्रीम इलेवन जा। ना, ना, अरे हमरे घरे आया दिन, चल ना। ड्रीम इलेवन बंद हो गल, मर्दन, 1 लाख का सिकड़ी बेच के ड्रीम इलेवन बंद हो गल। ड्रीम इलेवन तो खाना देत रहल है? आय? पैसा देत रहल। कहिया आज पैसा लगाए तो लुहा पैसा तो रिटर्न आयल तोहर? आय? जब हमार ड्रीम इलेवन बंद हो जाए तो तहूँ भाग जो अपने नैहरे, तहूँ मत अपने नैहरे जाई, अपने नैहरे जाई, जाई अपने नैहरे हम। हाँ? तू ड्रीम इलेवन खेलबा? हाँ? तू कथा से मारी है फुकरे। तू हमरे घरे आया जी, आया जी हमरे घरे, आया जी, ड्रीम इलेवन खेला, खेला ड्रीम इलेवन तो फुकरा, ड्रीम इलेवन खेलत है। राम रे, ड्रीम इलेवन हमार घर उजाड़ देलस, ड्रीम इलेवन खेलत है।